से भेजवाए देबे। जानत हो, तिनका जीवन कारावास होइ जाए, वहीं जेल में रहिन जइहें। जौने मेहरी खातिर मारे हो ना, तरस जइहें मेहरी के देखाऊ बरे, जानत हो तो। लगा है। लाग है, लाग है, लाग है, लाग है, लाग है। नहीं लगा। लाग है। नहीं लगा। का लग जाला, जौन लाग है ना, का तो लाग है ना। हम तो जाते अपने चाचा को बताए। हम तो जाते अपने चाचा को बताए। अरे पगहा पिरितिया के तोड़ दिहलु हो गोरी, काहे बोकरी चरावल गोरी छोड़ चाचा, चाचा, आकाशवा मार कइले बा। अरे चल, चल, चल। चाची, चाची, हर्षवा मार करे है। के मारता भैया? आकाशवा के पापा। आकाशवा के पापा? हाँ। आवा चला देखी तो। चला आवा देखी तो। कौन यहाँ तो नहीं भगवान है, नहीं भगवान है। हम कुछ ना करे तब हमको मारे। बिना कुछ करे मारता है, बता, बता है। आया तू। ए नदीगाड़ू, तू कहाँ मेरे बेटौना को मारत हा? हाँ? काहे मारते? पूछा अपने बेटौना से। कुछ ना करे अम्मी, तब हमको मारे। तू बतावा, हाँ। गोली खेली जाती है, लड़के के जना बचावे के चाहे, समझावे के चाहे, तू मारता है झरुनाती। एक जने के मारा, समझ बगल में बतावत क्या? मारे के चाहे, समझावे के चाही। का समझाई? तो अकिल ना है। ये समझाए, समझ जाएंगे, बताओ हाँ, क्या नहीं ना समझाई, यहाँ चश्मा लगा के हमका चश्मा लगाए, का करबे लगाई तो? यहाँ हमका गुंडाई दिखावे। गुंडाई ना दिखावे, ढोलो तो मर जावे, तो जान ले तू। बस तू मेहरारू जात हो तो छोड़ देते बस। जा अपने माई को बुला लाओ, जौन करे को कह लेंगे, जा अपने मेहरिया को बुला लाओ, का करिए हो? बुलाओ दही। हाँ, बोलवावा। जा बुला, हम बुला के लाओ, अपने तो बुला के लाओ। भाई, देखा उतार लेथिन, अरे। तो भले आके भाई, सारी, सारी भाई। बड़े सैया किसानी, खुश बानी रउआ घरवे में बानी। हाँ भैया। पावक मारत हाँ। के? हर्षक माई। काहे का? पता ना काहे का। चला तो यही लागे, हम इनका सबका पता ही के है ने सब। अरे हम कहा तई बस तोहार मेहरारू के इज्जत रखत ही बस मेहरारू के। हम इनके मेहरारू, अहू तू के छुए वाली पहले तू बतावा, हमका तू बतावा। जब लड़कियन गोली खेलत हैं, ए सगियन लड़कियन को समझाओ कि हमरे बेटो पीट के बहार दे। गोली खेलत हैं, लड़की गोली में आपस में लड़िए खाइए। मारे के मार, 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 मारे के मार। पहले सुना, तू इतना जौन हम ससुरे में बाटू फैशन में आया, लहंगा चोली पहन के हम मार, का लखा के मार, मार। लहंगा चोली पहन के मार, मार, मार। अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, भाग, बहुत मारे, भाग, भाग। छोड़ दे। बढ़िया। भगवती गाड़ू, नदी गाड़ू को मरवावत ना दे जरूर ना, कितने माई के आई के। तू हमारे आरती उतारत हुए तेरी गई। नदी गाड़ू। आयो। छोड़ के मारे, हाँ? हाँ, छोड़ के मारे, हाँ? गाड़ू नहीं के आवे दे आज अपने घरे वाले। का बरे? कुछ ना यार भाई। मारे ना अपने मेहरारू। यार बिना मारे ना मारे रहे बोला। ना। चुप रहा यार, हम मेहरारू क्या तोहे छुबे ना भाई यार। बिना मारे। ना मारा, नहीं ना मारा, बिना मारे रोला। पहले सुना। बिना मारे रोला। कई दिन हम सोए ना, चाहे पूछ ले अपने बेटे। हमार मेहरारू को रोके ना करो बिना मारे, सोए नहीं। झाड़ू ना, झाड़ू नहीं के। हमका उल्टा खुद ही यार मारो। चाहे पूछ ले, बता बेटो, मारे ना दोनों जने मिलके। पहले गलती इनके रही। ए, नटऊ। तू चला जा यहाँ से। काहे बेटो, बेटो का था तू? काहे बेटो, बेटो का? सुन ले, अभी काहे मारे? इनका तो नहीं मारे, लेकिन तोका मार दे बही। काहे मारे? अब भाई मुंह काहे मारे तू? हट जा। तू हाथ ना उठाओ, ये का हम काजे बच्ची का पहले बताओ। अरे यार, छोड़ कहीं। ओकर हालत देखो तो। हालत नहीं। नहीं, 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 नहीं। हमारे नहीं, नहीं, हमारे। नहीं, बहुत सही, बहुत सही। चले। नहीं, अरे। ये इनका लाई चला हो, इनका लाई चला। चला, चला, चला। तो हम ऊपर खत्म कर दो, ये तो चल, चला। ठीक करते हैं, बचावत। अरे यार, ये तो मार के उतारेगा। पगला ना। अभी हम करते हैं, यहाँ जाते हैं। क्या कहता था, तो बैठे तो, तू बाबा ये। बैठे तो पहले। तू हम बोलत। बैठे तो पहले। अरे यार, जब हम बतावत ही ना मारे, बता रहे। बैठे तो पहले। मेहरारू को हम छोड़े ना है। हम जान भाई यार, तू अब गरमावा, अगर वो लड़किया, लड़के के तू लड़के ना है। अबे हम, अबे जानते ना, हम बाल ही जाओ ससुर, कभी हमको जानते ना है। थोड़ा गर्मी है, परेशान। हम यार, ओकरे मेहरारू खुद ना है, हाथ लगाए, हम कहे, देखा मेहरारू अरे खुद हरामी, हम जानते ही, परेशान ना हो तू, जानते ही, बताओ, बता। परेशान ना हो। हुआँ ससुर चार तारीख मार खाई गए तो हमका दिखावत है, हमका मार दे। अब मारब ना, का कर बताओ, जब तू ढोंढ चढ़बे तो मारब ना। ओके, लाग गा है। ओके, लाग गया तो तू मर गया, तू चले आए ना होता तो मुँह खत्म कर देता, और का बताए? हो गया ना, ठीक, मैं ओकर लिया के ना जाऊँ, परेशान ना हो, बैठा तू। समझ गया? चला ठीक है, जानता, हम जानते ही मैटर गंभीर होए। हाँ। हम तहीं 2-3 दिन के घर देते ही छोड़। थोड़ा तू ही जानता बताया जिन ना, ये गोरू देख ले, परेशान न हो तू। एबे थाना पुलिस होए, भाई तू ही मार सकुआ है। परेशान न हो, सब देख ले, तोहार गोरू दुआरू सब देखा, परेशान न हो। और तुम्हें तुरंत रात रात निकल ले अब। ठीक, हम आज रात भाग रहे। हाँ, रातों रात हम निकल लेते, लेकिन जौन जैसे होए, तुम हमारे नंबर दे, हम अपन मोबाइल स्विच ऑफ कर देते, हम तोहे लगे कहीं बतला लियो, ओकरे बाद। और तुम हमें लगे फोन कर, हम तोहे फोन करबे। तू ही करे, ठीक है? अब यार, लेकिन रुके ना, कहो मिले ना, तोहरा ना मिले हमका। अगर मार उड़ जाए, तो बता दे, हम एकदम से ना आऊ। ठीक है, बता दे, हाँ। ठीक है, बता दे। हाँ, लेकिन ये दिखाए ना पाए 3 दिन तक। हाँ, ठीक है। तू ये निकल ले आराम से। निकल ले। अरे सरवा बहुत गरुआ है, घचटुआ मारे हुआ है बल भेन का। बेना लाओ तो, एकरे गर्मी चढ़िए है। गाड़न बहुत मारे हैं नदी गाड़न, जान तो बहुत मारे हैं। अगर कुछ होई गया ना, तो इनका नदी गाड़ू और हम जेल खावा खियाऊ, हमका जनबो ना करते ना, ऐसे वैसे मेहरारू ना वही। परेशान ना हो, अबे मारा ना एकदम से भेजवाए देबे। जान तो इनका जीवन कारावास होइ जाए, वहीं जेल में रहिन जइहें। मेहर जौने मेहरी खातिर मारे हो ना, तरस जइहें मेहरी के देखाऊ बरे, जान तो अगर कुछ होई गवा तो। हे, सुना बच के, सुना। का भा भैया, हे भैया, का भवा? क्या गर्मी चढ़ी है, गर्मी चढ़ी है? हाँ। पानी ले आई रच के का? जा, जा, जल्दी पानी लेके आवा। रुको, लेके आवा पानी। धुकधुकात तो बाय के रे। हे भैया, ले पानी, पानी ले, पानी ले। पानी के ले जल्दी से देखा तो। कहाँ गया साहब, कहाँ गया? कहाँ कौआ था भाई, उठा के न लाए हो तो जौन आटा मारिन डावत। हाँ, चला, चला घरे में। ज्यादा, चला घरे में, चला हियाँ से। अब इतना मारे, अब सुधरा ना बाटा, तू हम जाता, हाँ।